खाना पीना बनाइ लेहन, अलावा थोरी के मोहारे दुआरे, हे यारी कुल मैदान मा किंची टहरी घूमि लेई। बूढ़ा हमार गए हैं खेते, बहिया है नाई घरे। हाँ, नहीं तो बूढ़ा वैसे घर मा से बहिरे नाई निकरे देतिन। जब से नैहरे से आए हैं नहीं, यही घर ही मा रहत रहत हमार एकदम जीव अकताए जात है, नहीं तो मैं खिया अपने रहती रहन, तो कहूँ खेते चली जाती रहन, कहूँ गाँव में चली जाती रहन, सखी सहेलर खिया टहरी घूमि लेती रहन, चार जनी के साथे हँसत बोलत रहन है। और हियाँ यही घर में अकेले कइ गई है बूढ़न चौ हमका, अपना दिन भाई खेते में बाझी रही है जाए के, हमका घरे कइ गई है। और एक जने हमरे मालिक जवन है, उनका तो परदेस परदेस परा रहत है, हाँ, नहीं तो घर ही ना होते ना रहते, हाँ, नहीं तो। रेलिया बैरन पिया का लेहे जाई हो, रेलिया बैरन पिया का लेहे जाई हो। जौने टिकसवा से पिया मोर जइहैं, पनिया बरसे, पनिया बरसे टिकस गलि जाई हो। रेलिया बैरन पिया का लेहे जाई हो। जौने सहरवा का पिया मोर जइहैं, अगिया लागे, अगिया लागे सहर जरि जाई हो। रेलिया बैरन पिया का लेहे जाई हो। जौने साहेबवा का पिया मोर नौकर, जौने साहेबवा का पिया मोर नौकर, बिछिया काटे, बिछिया काटे साहेबा मरि जाई हो। रेलिया बैरन पिया का लेहे जाई हो। अरे मोरी माई रे माई, बूढ़ा आवत है, जाई झट से घर में हल जाई, नहीं तबे बिगड़ परी है बूढ़ा। अरे अरे अचरा मा टंगली रुमाल, कि हिया धन सावर गोरिया। अरे अरे अचरा मा टंगली रुमाल, हिया धन सावर गोरिया। पतोहिया, या पतोहिया, दुलहिन। हाँ सासू अम्मा, का बाय? का बा सासू अम्मा? का करे हिया चली वाले के आवत या सासू अम्मा? अरे का मशीनिया के लगा धई दिए करा, हिया लेके चली आयु। अरे पतोहिया वहीं लेके जात हन मशीनिया के लगा। अरे ये हम कहत रहन ना, जात हन वहीं सही के लगा चलिए धई दिए, गोबर ओबर बटोरब, हम नहाब धोब तहुलक। आ तहुलक दुलहिन आज आलू का पराठा बनाइ देतू। आज हमार बहुत मन कहत बा आलू पराठा खाए का। ए सासू अम्मा, दाल और भात और रोटी तो हम बनाए हैं। अरे हे पतोहिया, पुरनिया भए हन, और पुरनिया के गदहरा के मने एक्कै खान रहा दुलहिनिया। अरे दाल भात रोटी बनाई यहाँ बच्चा त का भवा, तै दिया का संझा खाई लिया जाए, और झटपट दुइ चार ठौर बनाई लिया और खाई लिया जाए। रांध का था दुलहिनिया, हमार बहुत मन कहत बाटे खाए का आलू एक पराठा। आज बनाई दे पतोहिया आलू एक पराठा खाई लिया, और परम वरम तक का बिट्टी आवत यहाँ है, तब अपना गोभी खेतवा में तैयारी बे गोभौरा उभौरा फरा वरा बनाई डारी दुलहिन। अच्छा, अच्छा, ठीक बा सासू अम्मा, जा तू सरिया के लगे चरी धई के गोबर ओबर आपन बहाए वहाए के नहाए वहाए के आवा, तब लग हम चलत हैं झटपट आलू पराठा बनाए के तैयार कइ दी थी। जाई झटपट चरी धई के नहाए धोए के आई, तब लग पतोहिया हमार आलू पराठा बनाए रहे, त खाब आज, हमार बहुत मन कहत बा आलू का पराठा खाए का। जैसे सोचले रहलन वैसन बहुरी मोरी बा, ना घुसही ना कठोरी बाई ना। जैसे सोचले रहलन वैसन बहुरी मोरी बा, ना घुसही ना कठोरी बाई ना। गइनी बुढ़न चौ गइनी, गइनी नहाए तराई गइनी, गइनी गोबर बहाइए नहाए तरी के अइहे। कहत है बुढ़न चौ कि आलू का पराठा बनाई दिया दुलहिनी, गरम गरम खाबे हमार मन कहत बा। हाँ, नहीं तो दाल भात और रोटी बनाया ना, नहाए धोए गई ठंडी में सबेरे सबेरे। अब बुढ़न चौ आई पहुंची तो कहत है हो देखे, कहत है कि आलू पराठा बनाई दिया। लागत है हमें हमारा बूढ़ा बड़ी ललहिया है, का जाना। ठीक है, भले पहले बताई दे यहाँ कि इनका बिटिया वही आवती हैं। और हम कहती हैं, बहनी दीदी, तीन चार बिटिया हैं इनके। और जहाँ बटुरी नहीं, तहाँ जान लिया, कहूँ कहिहैं कि फरा बनावा, तो कहूँ कहिहैं गोभौरा बनावा, तो कहूँ कहिहैं पना छाना, कहूँ कहिहैं बरा छाना, पना बनावा, कहूँ कहिहैं रसियाऊ बनावा। ये हमारे जो के बवाल लगाए रहत हैं इनके चार बिटिया हैं। हैं, तो भले पहले बुढ़न चौ बताई दे हैं। चल भाई, आलू पराठा तो बना के बुढ़न चौ खवाइन दिया भाई। आ लेकिन तब के ओकरे बाद यहाँ चल भाई अपने बड़की जिज्जी के लगे फोन करब। और हमारे जिज्जी और हमहू राखी से अबहीं नैहरे ना गए हैं दोनों जनी। और ये कहता ठंडी बहुत तेज आवत बाटे। और यही में कहती है बुढ़न चौ हमार बिटिया कुलिया वही है। और गोभी का गोभौरा बनाई दियो खाई लेंगे, फरा बनाई दियो खाई लेंगे। तब के आए के बाद में कहिहैं कि बरा छान दिया, पना बनाई दिया, और का कहती हैं, गोभी का गोभौरा बनाई दिया, और कहिहैं कि आलू पराठा बनाई दिया, कहूँ कहिहैं कि चाट बनाई दिया, कहूँ कहिहैं कि आज चाउमीन बनाई के हमारे बिटियन का खवाई दिया। दिया सब हमारे का बवाल बुढ़न चौ यही लगाए रही हैं हमारे जीव के। हैं नहीं तो ये करे, ये से भले हम इनके सबके आए से पहले हम अपने नैहरे खसक लिए भाई, हैं नहीं तो। बड़ी तेज ठंडी हुअत बा, लेकिन तो आए न खेते गई रहे न होए, धनिया बुआवा बाटे हमरे, धनिया बाय, पलाकी बाय, मटर बैठाई बा, आ दुनिया न खराब गवा बा। आ वही निरावत रहे, निरावत निरावत किंची घाम भवा, भूखी पियासी लाग भागी आयन। हैं नहीं तो आयन गोबर बहायन, और झटपट नहाएन और दुल्हनिया से कहे हैं आलू पराठा बनावे का, चली देखी बनाई हुए खाई दुइ चार ठवर भवानी की जाए, गरम गरम खाई ठंडी मा। अब किंची गर्मी आई। हाँ, वही सुबेरे से ही ठंडा आ गया ना, पन्नी मा हर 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 पसिया बहत है साइड। का जनी दुल्हनिया बनाइस, का जनी अबहीं नाय बनाइस। हम तो गोबर ओबर बहाए के नहाए धोए के आए के हैं ना। दुल्हन, ए दुल्हन, बच्चा बना आलू एक पराठवा। अलाउ तू बच्चा खाई दी, और जाए के बा हमका निरावे, मटरिया मा बहुत अखर होई गवा। हाँ सासू अम्मा, बनी गवा आलू पराठा, लेके आवत हन, बैठा। ले जात हन बुढ़ंचो को दे दिया, खाए लेंगे पहले पराठा, तब के चौरन चपाड़ा बुढ़ंचो से। कह दिया हमारे भौजी गोड़ टूट गया बा, प्लास्टर बनावा, और खाना पीना बनावे का बहुत दिक्कत बाटे, छोट छोट गिर के रहा है, और जात हन नैहरे 2-4 महीना उनका बनावे खियावे के परे। भौजी हमरे जब लग पहले कच्चा प्लास्टर बनावा, तब पक्का प्लास्टर बने, तब ओकरे बाद 2 महीना के बाद प्लास्टर कटे, तब ठीक होइए, तब आऊ वही लागे। हाँ, नहीं तब लग इनके बिटिया आए के यही ठंडी में अपन बनावे, खाए, रहे, माजे, धोवे, अपन खेते बारी के सब एनवन के नौन जौन बोए, यहीं रुवाई लेंगे। आ तब लग हम हरी जाम नैहरे मजा उड़ाऊ, वही लागे आऊ। हाँ, नहीं तब। आया तना दिया भाई, हम आए गोहरायन कि दुल्हनिया लाओ खाई, पराठा बना हुए, आओ किंची गरम गरम खाई तो हमरे दियई मा के ठंडी भागत, गर्मी आवत किंची। अबहीं तक का लइके दुल्हनिया निकारबई नाई कीनी। सासू अम्मा, लिया खा पराठवा गरम गरम। बनाई दे हाँ सासू अम्मा। ले आओ दुल्हन, लाओ, लाओ बच्चा, लावा खाई। बहुत तेज ठंडी लागी बाटे। खाई गरम गरम किंची देही मा गर्मी आवे। ठंडी लागी के दुल्हन नहायन धोयन। ठीक बा, है ना, लिया अम्मा खा। लिया सासू अम्मा खा तू। और चल खाए अबहीं हमें बनावे के बा। अच्छा तो सासू अम्मा और लिए कोई फिर गोहराई हम लेके आऊ। ठीक बा दुल्हन, ठीक बा, जा बनावा। नम, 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 नम। बहुत बढ़िया पराठा दुल्हनिया बनाई बा। नम, नम, नम। एकदम मजा आइ गे, मजा। चार पाँच पराठा वैसे दइ दिहे रही दुल्हनिया। आ तब क्या कही सासू अम्मा और लिए खोए और मांगियो। अब आइनी दुइ चार ठौर खाए, अब आइनी दुइ ठी तीन ठी बाँचे नहीं जावा। अब ना खाबे। अब दुल्हनिया, ए दुल्हनिया, खाई लेना बच्चा, या घाई गया ना। अब हम लिए बुआ बना। हे, ये दुइ ठो बचा बाटे। आओ, ले जाइए का दइए कौरा, गोरुअन का। गोरुओ का खवावे चाहिए कौरा वौरा, हाँ, नहीं तो कहाँ पावे गोरू बछरू ना दे तो कहाँ पाई है। हाँ, ले अब पराठा सासू अम्मा। अरे नहीं दुल्हन, कहा ताई बच्चा हम घाई गया ना अपना खाब। आ दुइ ठो बच गवा, ले जाई कौरा दइ दिए गोरुअन का। बनाऊ बिना दे ना पाई है बच्चा, कौरा उरा दिए का चाही गोरुअन का। अब करे दुल्हनिया, का हुआ बच्चा? का हुआ दुल्हनिया? का बताई सासू अम्मा, बहुत गजब होई गवा सासू अम्मा। अरे दुल्हन, का होइगा बच्चा, का होइगा बच्चा? सासू अम्मा, हमार भौजी गिर परी, उनके गोड़वा टूटी गवा। अब उनके प्लास्टर बने ले ले गए सब अस्पताल भागी भागी। सासू अम्मा, अब हम जाती हैं नैहरे अपने। अब हमारे भौजी चोटाई गई, गोड़ टूटी गा। अब कहीं न चली पाई है, न खाना पीना बनाई पाई है, न माज धोई पाई है। आ छोट छोट हमारे भौजी गियत गदार जवान है, पढ़ाई लिखाई जाती, कपड़ा लत्ता के छाँटे धोए के, खाना पीना बनाई के दे जाती हैं सासू अम्मा। फोन आए रहा वहीं के, बहुत भारी दुख परि गवा सासू अम्मा हमारे भौजी के ऊपर। अरे दुल्हन, कहिया चोटानी तोहार भौजी, कहिया टूटी गवा गोड़वा बच्चा तोहरे भौजी के? अरे सासू अम्मा, आज हमारे भौजी गोड़वा टूटी गवा, कपड़ा छाँटे रही के दारा के, स्वेटर उटर वैसे तब गई रही फैलावे, अब वैसे तब से गिरी परी सासू अम्मा, गोड़वा टूटी गवा हमारे भौजी के। जाती है ना हम सासू अम्मा नैहरे। जा, जा दुल्हन, जा, चली जा, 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 एक आध 2 महीना रही अपने भौजी के। अब तोहरे भौजी गोड़े टूटी गवा बा, और ना उठी पाई है, ना बैठी पाई है, और गेद गदहरा देखभाल बेचारा कैसे करी है, कैसे पढ़ाई लिखाई गदहरा जाई है, खाए के ना पाई है तो। जा, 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 बच्चा जा, चली जा। ठीक है भाई सासू अम्मा, आओ, खाना वाना है ये बा, दाल भात रोटी बनाए रहन, आलू एक पराठा बनाए डारेन। आ सासू अम्मा हमारे खाए के नाय मन कहत बा, फोनवा आए के सुनी लेन, हमारे धसा पाई नाय ना, आधी रोटी लेके बैठी रहन खाए, नाय खाए पाए। आ जाई, दई दिए भैंसिया कौरवा खाई लिए। आ जाई देखी मालिक कहाँ है, दोनों जने कोयरवा काटी बाटी ले। जा दुल्हन जल्दी चली जा। गई नी बुढ़ंचा सरिया के लगे। हाँ, नहीं तो बुढ़ंचा कहीं नहीं। हमारे बिटिया आवती है, गोभौरा बनाई खवायु, फरा बनाई खवायु, और बरा छानी दियो, पनक बोरी दियो, फरा जाउरी बनाई खवाई दियो। हाँ, नहीं तो ये ठंडी में हम बारी बारी ही मारी, सब जनी आवत ही, और खाए खाए थरिया घुसकाई दिया थिन। ई नाई सोचे थिन कि हमरे भौजी के ठंडी लागत, लावा काम बूता कराई ली, बर्तन मजाई ली, महार दुआर बहरवाई ली, खाना पीना बनवाई ली। परस के दे दिया, खाई लेंगे थरिया घुसकाई के, चल देंगे उठ के सब जनी, हाँ, नहीं तो चल थे ना अपने नैहरे। अब अपने जिज्जी के लगे फोन करेन रहे ना, और मोनहू निकरी है, और हमहू चल थे निकरी जाबे, आ दोनों जनी जाबे नैहरे, टहरा घूमा जाए किंची गाँव दिया समा, और पन्नी के हवा बयार लिया जाए, हाट बाजार घूमे टहल लिया जाए, हाँ, नहीं तो यही घरे में सांस फूल गए हमार। अच्छा तो बहिनी दीदी, जाई चली जाई झट से, और जिज्जी हमार फोन करे रही नहीं, अब मिली है राही में, बड़की जिज्जी हमारे। जब जब बहारू आंगनवा हो, सखी खनके कंगनवा, लाइके देहले सजनवा हो, सखी खनके। जब बहारी अंगनवा हो, सखी खनके कंगनवा। बदलल बा सब करे मनवा हो, सखी खनकई कंगनवा। जब जब बहारू अंगनवा हो, सखी खनकई कंगनवा। अरे मोरी माई रे माई हो, देखा, आ छोटकी बहिनी हमार फोन करे रही, अउ कहिस कि जिज्जी चला चली नैहरे चला जाए, एकाध दुइ महीना रहा जाए, जब लगे ज्यादा ठंडी बाटे। हमारे नंदिया आवती हैं, तीन चार जनी हैं, बटुरी हैं यहीं, महादेव लगाए रही हैं, राती दिन काम करत करत हमार कुल गति होइ जाए यही ठंडी में, हाँ, नहीं तो हमार लेनी देनी वैसे होइ जाए। आ हमारो नंदिया तो बिहान अवैया हैं, अउ दुइ जनी हमरे नंदिया हैं, नहीं तो दोनों जनी हमरे वैसे कराथिन, टिक्का मटक्का टीक लेइहैं, अउ वही दौरी दौर शीशा देखिहैं, काजर न छूटे पावे, लाली न छूटे पावे, बार न बिगड़े पावे, अउ मजाल नाई ना कि झाड़ू पोछा लगवाए लिए, खाना पीना बनवाए लिए। हाँ, तो बिहान अउतिन है नंदिया हमारी, अब बूढ़ा हमार का जनी कहाँ गया है, अउ जात हियन चली जाबे नैहरे भवानी की जाए। हाँ, नहीं तो 2 महीना तीन ज्यादा ठंडी बा, तब लग खसक लिए नैहरे हमारे सब। हाँ, नहीं तो एक तो यही ठंडी में नंदिया और आए फाटी पराथिन, हाँ, ना कि अपने घरे रहें, अपने घरे करें खाएं। हाँ, नहीं तो जाती है बहिनी हमार वहीं पहुँची हुई चौराहा पे, आ दोनों मिला सवारी से जाके पहुँचा पे कंचे भरे नैहरे। हे चाची, हे चाची, कहाँ जात है चाची? हे चाची, हम चलबे बाजार जात हऊ चाची। नहीं बिट्टी, हम बाजार ना जात हन बिट्टी, हमार भौजी चोटाइ गए हैं, जाती हैं अपने भौजी के दिया खाए, हमार भौजी चोटाइ गए हैं बिट्टी, उनका गोड़ टूट गवा बाटे, तो घरे काम बूता करे के बाटे, फोन आए रहा, वही के मारा जाती हैं बिट्टी, बताई दियो अपने मम्मी से। अच्छा बिट्टी। ठीक है बा चाची, ठीक है बा, अब मम्मी आई है तो हम बताई दिया भाई। या जिज्जी, जिज्जी हो, बिया खतिया हा बड़की जिज्जी हो, जवन आवा जात रहा हा, उ बड़का जंगलवा मंगलवा रहा हा, अब ई जंगलवा मा हरियनवा के पियड़ा रहा, बियला के पियड़ा रहा, कैंथी का पियड़ा रहा, हदिया खतिया हा जिज्जी, सब जंगलवा कट के और घर बनी गवा और खेत बारी बनी गवा, एकदम अपन गाँव ही बदली गवा जिज्जी, 5 ही महीना, 6 ही महीना मा। हाँ बहिनी, वही के नियादी बाटे कि सब परिवार वही बाढ़त बा, जगहिया बढ़ती नाहीं ना। तो जब संख्या बढ़िया तो का करिहैं, जंगल फंगल सब ओरवाइन देइहैं। अउ हे देखतिया, अपने मोहरवई पर देख ले बहिनी, अपने मोहरवा पर देखतिया। अरे यही तरह का बढ़िया कैंथी का पियड़ा रहा है कठी, अउ वही तरह का बढ़िया फरेनवा रहा है। अउ देखिए हे बहिनी, जानत ही कि नाहीं? अरे बड़ा भारी भारी लड़हुआ आम है अपने मोहरवा पर रहा। अरे देखतिया अपने न कुल कटाई पिटाई के घर दुआर बनवाई ले है यहाँ, तो बगिया बीरव जंगल काव का है। हाँ, बड़की जिज्जी फुराई। ई तो अपने माई मर गई तो भैया देखत हा, कुल पेड़ पालो काट के, अउ बढ़िया झक्कास घर बनवाई ले है यहाँ। अब पता ही नाहीं चलत कि मोहारे पियड़ा रहा, देखत ये जिज्जी, जगह ही नाहीं छोड़े यहाँ, एकदम हे यहाँ तक का घरे बनाई ली, मोहारा दुआर है ये नाहीं ना। अब गेद गेदहर का शादी ब्याह करिए, बारात वारात आए, तो खेते में बारात वारात टिकावे के पड़े। नाहीं देखती रहे जिज्जी, एतना फैला अपन मोहार रहा, आमे के पियड़ा रहा, जामुनी के पियड़ा रहा, अउ बेला के पियड़ा रहा, अउ दशहरी आम रहा हा, लोढ़ुआ आम रहा, अउ भेलिया आम रहा, सब मारे का बगिया मोहारे पर रही अपने। लेकिन भैया सब उछिन कई दिहिन, देखत है जिज्जी, सब घर बनवाए डारिन। हे मम्मी, पहुँच गए, नानी घरे पहुँच गए मम्मी। हाँ, हाँ भैया, पहुँच गए तोहरे नानी घरे, इहे आटे, केहू देखात ही नाहीं ना। अरे या बड़की जिज्जी, हमका तो जैसे लागत बा माई मरी गए आपन, माई बाबू है ही ना यहाँ। अब हमें लागत बा कि अपने सबका दूरिन से आवत देखिन, अब भैया भौजी दुइनो जने घर में हाली गइन, केहू देखात ही नाहीं ना मोहारे दुआरे पे। गोहराओ जिज्जी गोहराओ, भौजी गोहराओ, भैया गोहराओ। या जिज्जी, अब बैगवा कब से लादे आवा जात बा, चला यहीं उतार के धारा। अरे अब्बे भैया भौजी केहू होइहैं, गोहरावा बोलिहैं, निकालिहैं पानी वानी तब देइहैं। भैया, या भैया, भौजी, या भौजी। अरे बड़की जिज्जी, केहू बोलता ही नाहीं ना घर में ई तो। अरे मालकिन, हे मालकिन, हो देखा त मोहरवा पे अपने के देखात बाटे। अरे मालिक, यही तो वनही नटिनिया हुए, नटिनिया। जवन फेरिया लगावे आवत हिन, बल्टिया लेके खनवा मांगत हिन। कहत हिन, "भैया सोवत रहा, जागत रहा, हमारा हिस्सा बनाए रहा।" वनही नटिनिया हुए गेद गेदहरा लेके आए हैं, फेरी लगावत हैं। अब बल्टी लेके मांगे आई हैं तौके। का कही मोटका, तू का नटिनी देखाती है? हो, देखा या ना कही मोटका कही। हमार दुइनो दीदी हुए आया है, कहती है कि नटिनी है हुए, बाल बच्चा लेके आया है, फेरी लगावे। देखियो मोटका, देखियो, हमारा दुइनो दीदी हुए आए हैं। आ ये कहती है मोटका, इनका नटिनी देखाती है, नटिनी है फेरा लगावे आया है, कहती है, अब्बे बाल्टी लेके खाना मांगे आई हैं। अरे वैसे तोहार दुइनो जिज्जी है, ये है नी, नटिनिया न खान दिया खाता, गेद गेदहरा सब साथ साथ लेके आए हैं। हम तो जानियो नहीं नटिनिया हुए जौन खाना मांगे आवत, फेरी लगावत यहाँ। अरे मलकिन, अबरक नाई जानत रहे, तब कहत रहे नटिनिया हुए, नटिनिया हुए। आ जब जान गए हमार बड़की जिज्जी हुए, दुनो जनी आई हईन, तब का नटिनिया, नटिनिया रटे यहाँ, नहीं तो। है लावा पानी वानी दिया हमरे दुनो जिज्जी का, आ दिया खतिया, दू ठू गेदहरा आया है, हमार भाईने हुए। अकठी छोटकी जिज्जी का गेदहरा आया, अकठी बड़की जिज्जी का गेदहरा आया। अरे भैया, अब भौजी नाई चीन्हती है तो नाई चीन्हती है। भैया, तू हरिया का मुँह खाई लिया। अरे माई मरी गए, बाबू मरी गए, तो अब हमारे सबके यही सेवा हुए। मुहारे पे आई तो मुँह हरी कइ लिया बगली का। अरे भाग पागरी जिज्जी नहीं के। अब हरिया का करे मुँह कइ लिया भाई? ये तारा दिन के बाद हमार जिज्जी आवत यहाँ दुनो जनी, राखी का आई रही दुनो जनी। आ तब से अउबे नाई किहू। आ का करे हरिया मुँह कइ लिया भाई? आवा, आवा जिज्जी बैठा, खटिया बिछावत है। अरे बैठा दुनो जिज्जी बैठा, खटिया बिछाई दिहन दे खटिया। आ बच्ची बैठी गई कूद के। बैठ भैया बैठ, तहूँ बैठ जा खटिया पे। आई मोटका का हूँ का ऐसा मुँह बाय खड़ी है। हलाओ तू ना हमरे जिज्जी का, आओ, दू ठो हमरे भाईने आया है, पानी वानी दिया। अरे उहे तो हम दिया खा था कि भला एक आध जने होतिन तो लाई के पानियो दिया। आ तीन तीन चार चार जने यहाँ सब जने। अब हम कथो का पानी लाई के दिए, का ले आई के धरे यहाँ घरा में? का बाटे? करिया भौजी, हमरे सबके अउतई भरे में तोरे कुली जारी बारी जावा, कुछ है ये नाई ना घरा में खाए पिए वाला। अरे हे छोटकी बहिनी, चुपाई मारे रहा, चुप मारे रहा बहिनी। अब मायू ना आए ना बाबुआ ना आया है, बोला ना बहिनी। आ चला जौन दे दे खाए पी लिया जाए। आ यही के मारा तो ना आवा जाता हाली से अब नइहरे। आ माई दादा है ये ना आया है तो का आवे? हैं, आवे हुआँ से बड़े खुशी में नइहरे जात है, नइहरे जात है। आ हियाँ आए के बाद में सब टाँय टाँय फुस्स होइ जात है। हैं, नहीं तो सब खुशी नहीं रह जात है। अरे मोटका, अबहीं कलिहाँ वतना मीठा लइके आए रहन, कुल खतम होइगा। दुइ तीन डब्बा मीठा लइके आए रहन। जा देखा मोटका कहूँ होए वहीं धरा होए। जा लइके आवा पानी दिया हमरे जिज्जी का। देखा दिया दू ठो हमरे भाईने आया है। नाई कि दौड़ के पानी लावे दिए, बेचारे गेदहरे पैदल आवत हैं पानी पिए मीठा उठा खाए के। हाँ तो बहिनी दीदी, अबहीं वीडियो देखा करी नहीं तो कहा यही दई दई भागी जात जा। हाँ नहीं तो पूरा वीडियो देखा जाए सब जनी। हाय, वो तो मिठाइया कलिहाँ कुल खाई लिहन, जौन कलिहाँ लाई रहा। आ सबेरा से खाए के लगा लगाए, संझवा तक का सब खाए के खतम कर दिहन कि वो मिठाई धरी रहा था। हाँ, नहीं तो चिउटा चिउटी वैसे उधरी जात है। वही के मारा हम कुल खाई लिहन। अरे रह दिया, रह दिया, या भैया, आग लाग कुल बारी जावा। जैसे माई हमारा खतम होई गए, आओ बाबू हमारा खतम होई गए, अब ऐसे घर भरे का सब धामे खतम होई गए भैया, बारी जा माई दादा के साथ हवा। कुछ है ये नहीं ना, तब भौजी का दिए पानी वानी। हाँ, नहीं तो। अरे जिज्जी, तही चुपाई मारे रहो। अरे मीठवा धरे बाटा, अबहीं बाय। होए वतना कुल्ले मीठा लाए रहन, थोरो कुल अकेले खाई लिहे यहाँ, एक कई दिन में, हाँ? नहीं तो। हाँ, हाँ, तोरे माई विश्वास पर तो जा, तू घर भर में हियरी लिया। कहाँ धरा बा मिठाई, हाँ? नहीं तो। जब कहा था, हम खाई लिहा ना कुल। कहा था, घर में कहूँ धरा बा, घर में कहूँ धरा बा। अब घर में की तो हम आई, की तो तू है। आ की तो गेदहरा है, दू ठो तो सवेरे ही पढ़े चला गए, वहीं आई ना आए हैं। तो के और जाने? अरे माई मरी गए, बाबू मरी गए, तो आपन अकेले खाए खाए एकदम मोटा तक कोलू हुआ चली आवत हैं। जब अकेले खाती हैं, अब बतावा भैया, कहा दवाई कि अबहीं कलिहाँ 2 किलो मीठा लेके आयन। हाय, इतना आई आई हमारे भौजी कि 2 किलो कलिहाँ अकेले खाई डारिन। का रे मलकिनिया, पूरा कुल खाई ले हे। मजाक ना करा मलकिन, जाए के लाई के दिया जिज्जी का पानी वानी पिए सब जने। हाँ, नहीं तो। अरे मोटका, मिठाइया खाई लियो, कुली तो खाई लियो। अरे घर में कुछ खाए पिए वाला चीज है ये ना, ना। दिए की ताई गेदहरा दू ठो आए के बैठा है बेचारे। आ दुई जनी हमारे जिज्जी पैदल चल के आवत यहाँ। चला देखी घर में कुछ हुआ कि ना। मोटका नहीं के अकेले खाए खाए यही मोटाई के दही हो जाती है। आज हमारी जिज्जी आया है तो तुम्हें सखियत है भाई गवा। मुँह बाई, हाँ, नहीं तो। या मलकिन, मलकिन, हियाँ आवे मलकिनिया, हे, इतना कुल्ले तो खाए वाला चीज धरे, आ काहे ना, तब दिया दिया। अरे, कहाँ, कहाँ चीज हम दे दे है खाए वाला? हाँ, नहीं तो खाए वाला का जनी, का जनी कहाँ चीज बचा रहे। अरे, मोरी माई रे माई, अबहीं आ जाए बिस्कुटवा बनाया ना, काहे ना मीठवा चुकी गवा, बिस्कुटवा बनाई के धई लिए, है अपन खावे कर ले, कर ले। आ ना जानी इनके केतना तेज आँखी बाटे, पहुँचते भरे मामा का देख लिए, तन लुकोई धरे रहन तब भाव। अरे या मलकिन, मलकिन, अरे काहे ना पानी लइ जा तू गिलासवा में दिया, आ ये बिस्कुटवा लइ जा दइ दिया खाइ लिए, हमारे जिज्जी दुनो जनी बेचारो पैदल चल के आया है, आ दू ठो गेदहरा बेचारे पैदल आया है। लावा लाई दइ दिया ही नाही तो, ये ना दुनो जनी यहीं बैठी हैं सामान आए, दुनो जनी कहीं हमारा भौजैया बहुत सुन कटिन होइ गए, हमार माई मरि गई तो। लावा दइ दिया पानी वानी पी लिए। दिया, दिया मलकिन दिया, हमारे बहनवन का दिया खाए भाई। निकारी है लइके दिया ता बहुत दिया दिया लगाए हमार रटे है, आप उन्हें नहीं दिए वो दौड़ के, हाँ, नहीं तो। अब देख लिया बहिनी दीदी, तोहरे सब जनी जौन वीडियो देखत हया, देख लिया। अब भौजी हमार बनाइ के धरे रही बिस्कुट एतना, लेकिन कब से हमार भैया कहत रहला, "पनिया दइ दे, गेदहरन का पी लिए, हमारे जिज्जी पनिया पी लिए।" आ हमार भौजी कहत रहिन, "कुछ हइये ना, घर में कुछ हइये ना, ना।" ये सब हमारे भौजी के, हमारे सबकी दाई, हमारे सबकी ताई कंचू दया ना आई ना। देखत हया बहिनी दीदी, तोहरे सब जनी भौजी ऐसे कराती नी। को बहिनी दीदी जन वीडियो देखत है। खा लिया बड़की जीजी, दोनों जनी खा लिया। ए भैया तू खा लिया, ए बच्ची तू खा लिया, खा लिया बिट्टी, खा लिया। अरे मटका, अब ये खड़ी होइके बिस्कुटवा ना खवावा। चला, कंची नीक नीक बनावा, गेदहरे हमारा खाए आया है। हाँ, बेचारे ननियौरे आया है। आ जीजी हमारी आया है नैहरे। चला, बढ़िया बढ़िया फरा वरा बनावा, फरा बनाइ लिया, जाउर बनाइ लिया, रसियाऊ बनाइ लिया, आओ गोभौरा बनाइ लिया, गोभी फरा बनाइ लिया, आलू पराठा बनाइ लिया। और खेतवा मनी मारे का मुरई तैयारी भई बाटे, ओका का उखारी लावा, और मुरई के सलाद काट दिया, गजरी के मुरई के सलाद काट दिया, चुकंदर उखाड़ लावा, तैयार बा, कुली लावा, बनाइ चुनाइ दिया, और दिया जीजी हमारी खाए, पैदर आया है दोनों जनी। अच्छा, हम चलत हन, तो कुछ कुछ बनाऊ, आ जाए के मुरई, और गाजर, या चुकंदर, खेतवा में से ले आवा, धोए के सलाद तोरी तू काट लिया, और दियर भैया चलत हन, हम बनाऊ कुछ झटपट, खाए जीजी दोनों जनी। ठीक है भाई मटका, जात है ना, गाजर और चुकंदर या मुरई उखाड़ के लाया, हम धोए के काट दिया। आ लेकिन मटका, हमरे जीजी का पनियो तो दइ दिया, वही नीचे बिस्कुटवा दइ दियो। या बहिनी, या भैया, जीजी हम पनिया लाया हन, या खाए खाए पानी पिए जात रहे, तो चलिए हम तौले के कुछ आगा सुहागा करी, तौले के जाए खेते में से कुछ गोभी वोभी ले आवे, मुरई, गाजर, चुकंदर वो भी ले आवे, तो बनाई वही लागे खाना। ठीक बा मालकिनिया, चल तैं खाना बनाओ, जात है हम एका कुल ले आई थी खेतवा से। हे बड़की जीजी, चला पानी वानी पी लिया जाए। आ जब लोग भौजी खाना बनाई है, तब लोग चला अपने सब गाँव में मिल आवा जाए, सहेली वहेली खिया। हाँ, इतना दिन होई गवा, अपने सब का आए राखी का आवा, तंचे भरम पानी वानी भागी गवा के केहू मिलबै ना किहिन। हाँ बहिनी, चला टहरी घूमी आवा जाए, भेंट मुलाकात का आवा जाए। हो हरी जौन भौजी हईन, हो हरी जौन जीजी यहीं रहत हिन नैहरवा में एक जनी, आओ, हो हरी जौन कई भौजी यहाँ हैं, चला सबसे मिल आवा जाए। तब लगा भौजी खाना वाना बनाई है, तब आवा जाए, खावा आवा जाए। भैया तू यहीं रहे, अब्बे हम आउब। बच्ची तू यहीं रहे, अब्बे हमरे सब आउब। लिया बिस्कुट खाई लिया, यहीं रहे दोनों जने, अब्बे हमरे सब आउब। अब अपने मामी के लगे जाए, खाना मांग लिया, अब्बे दे दे, खाई लिया जाए दोनों जने। या परी बच्ची, जा भाई हमरे सब गाँव में टहर आई, सबसे मिली जुली आई, और तू यहीं अपने मामी के लगे रही, अब्बे खाना बनावे जाती है तोहार मामी, आ जाए वहीं रही, और भैया तू वहीं रही, दोनों जने वहीं रहे, तोहार मामी खाना वाना बनाए लेंगे, दे देंगे, खाई लिया जाया। ठीक है मम्मी, हम यहीं रहब, ठंडी में ना जाबे, मामी के लगे हम रहबे। अरे हमारी माई रे माई, देखत है जीजी, आ फजलुआ के यही महारावे कहीं नहरी खोदवाई दे हैं। अगिया के डहर केतना देरी बा, बे खेलत रहे, दौड़े, यहीं झम्मा से गिरी जाए, तब तो काहे ना हुए। हाँ बहिनी, दुविधा वाला बात तो है यही बात है। अबे कहूँ बूढ़ पुरनिया रह जाती रहे, गोड़ लड़बड़ाए, तो यही में झम्मा से चली जाए राती बिराती के अन्हियारे में। अहो ए जीजी, जवन करे यहाँ, जवन करे यहाँ, इहे तो नाई कहा फजलुआ के ऊपर से लिंटर डराई दी, महाराव के सामान ना रहा है। हाँ, बे लिंटर डराई दी, बढ़िया फायदा हो जाए, गेदो गेदा रखिया लइका बूढ़ो पुरनिया की टाइम। आ चला अपने सबका काल दिए दिए के बाद, चला चली अपने सब घूम टहर के आवा जाए, मिलजुल के सबसे। अहे बहिनी, कौनी चला जाए, कौनी लौट के आवा जाए? अरे जीजी, यही नहरिया नहरिया चला जाए, जकरुआ टपटाई बा, अब ऐसी गौवा माँ की बीच गौवा माँ की सबसे मिलत जुलत लौट आवा जाए। सीताराम, सीताराम, सीताराम कहियो, जेहि विधि रखे राम, तेहि विधि रहियो। जीजी, बड़की अम्मा त गावत यहाँ भजन, का जनी पूजा पाठ करत यहाँ। अरे बहिनी, यही तरह का ठंडी हुआ दिवा, ये ना का पुरनिया मनई का पूजा पाठ करे का जनी कवन जरूरत बा। हाँ, नहीं तो हमारे दुआरे बैठी रहे, खाई लिए दुई कवर। बुढ़ापा मा केहू न पूछैया रुपया बिना, बुढ़ापा मा केहू न पूछैया रुपया बिना। का रे बड़की अम्मा, यही ठंडिया में तैं पूजा पाठ करती है, राम राम भजती है। अरे बहिनी सुमन गुमन, तू दोनों जनी आई गई हो। कहो बहिनी, अब की तोरे दू जनी रखिया का ना आई रही हो? सब जनी त आई रही, तोरे दू जनी का ना आई देखे ना बहिनी। आवा, आवा, बैठा बहिनी। नहीं बड़की अम्मा, बैठा हो ना, गेदहरन का छोड़ के आए हैं, नहीं तो रही है, हम कहन जाई सबसे मिली जुली आवा जाए। रखिया का आए रहन बड़की अम्मा, आए रहन, लेकिन गेदहरन का हमारे सब ना आए रहन, आ तुरंत रखिया बांध के चली गए, केहू से मिलन उलन ना। हमरे सब आयन, हम कहन कि पानी वानी पिया का, कहा गवा कि अब गेदहरा यहीं रही है, भौजी खाना वाना बनाई है, चल अपने सब सबसे मिली जुली आवा जाए। और बहिनी गेदहरा वेदहरा सब ठीक ठाक है? हाँ, हाँ, बड़की अम्मा सब ठीक ठाक है। तै ठीक रहा थी बड़की अम्मा? हाँ, बहिनी जैसे भगवान बिताई दिए, वैसन ठीक ही ठाक ही है ना। पुरनिया भाई बके ठीक ठाक रहा था बच्चा। हाँ, वो तो है ये बा बड़की अम्मा। चलो ठीक बा बड़की अम्मा, जाई हो कई भौजी से मिली उली आई। और जाई नहीं तो गेदहरा रोई है अब भाई। आ दुई जनी हमारे नंदी आया है जीजी, हमारे दुई जनी। राम देखा थी बहिनी जीजी, जब से आई खाई के पानी वानी पी के तब के बहरिया नहीं, अब आई जूनी होई का, अब आई लौटी ना। आ हमें गोबर पानी करत है जूनी होई का, अब चली खाना पीना बनाई। हाँ, नहीं तो का बनाऊ? ओए का कई बना के धरी बा, मोटी रोटी चल खाई बनाई दिए बा, आ ओए का कई रोटी दे दिए, दोनों जनी अपना खाई है, हाँ, नहीं तो। आ यही तुम्हारा तो ठंडी में भाई है, दोनों जनी ससुरे से। हाँ, काम करे के मारा। अब हमारे जीव का जरा नहीं बाटे। अब कहूँ कहिए कि भौजी रे गोभौरा बनाओ, कहूँ कहिए भौजी रे फरा बनाओ, कहूँ कहिए भौजी रे बरा छानी दे, पना बनाई दे, और कहूँ कहिए कि सहिना बनाई दे, पकौड़ी बनाई दे, कचौड़ी बनाई दे, और छोला भटूरा बनाई के, ये खाए के ताई आए हैं ये सब जनी। हाँ, नाहीं तो करे का ना कहे कुछ, खाए के ताई, होका बनाई दे भौजी, होका बनाई दे भौजी। अगे दहरा लइके आए, राम देवानी दीदी कहत हैं, अगे दहरा दोनों ही पी पी लगाए हैं। अब भागी आए हम वहीं पी पी करता है, हाँ, नहीं तो। अरे मलकिन का बनावती? अरे हमारा दोनों जिज्जी आया है, बढ़िया कौनो नीक नीक चीज बनावतिउ खियावतिउ। कौन चीज बना के भाई दी, कौन चीज लाके धरे है? नहीं तो एक तो ठंडी में हमार यही में जीव के जरा नहीं जाता है। अब हरी गोबर पानी की है, हरी क्या क्या दूध के दारा तो जनी के लगाए हैं, का जनी कहाँ उड़ी गई दोनों जनी। आई पानी वानी पी के उड़ी गई ना कि खाना पीना बनवा लिए। अब हम ये खिचड़ी डाल दे, खिचड़ी चूरा दी, भाई मोटी रोटी बनाई दी, भाई ये खाई है और खाओ। हाँ, नहीं तो। ई, मामी, ये खाना पीना बहुत जल्द भूख लाग गई बा। मम्मी कहाँ चली गई मामी? ई, मामी, हमारा बहुत भूख लाग गई, खाना दे दे मामी, का बनावत है? हत्ते दूरी रहा, तो नजर हत्ते दूरी रहा, ना पोटा हमरे लगाई दिया, हाँ, नहीं तो दोनों जनी खाइए के दारा पैदा कइके, तब के लाइके हियाँ कइके, उड़ंका मारे चली गई, का जनी कहाँ, आता पता ही ना दोनों जनी का, हाँ, नहीं तो। ये खिचड़ी, आधा कच्ची बाटे निकाल दे, चलो, हमारी दोनों जने बैठ के खा। ये का मामी, हमें दे, तू दूसर मांग लिया मामी से। आई, ये का हमका दीन मामी, तू दूसर मांग लिया। अब है चूरा ना, दांतरी डारी दीन खाए की ताई। जैसे जान पड़ा था, हाँ, पर अपने घरे कहियो खाइन का ना पाया। अब ये कन दोनों जने दे दे, हम चम्मच दे दे, एक दाई तू खा, एक दाई वही खाए। हाँ, नहीं तो यहाँ खाइए बर्तन थोड़ा झूठ करब। तोहरे सबका नाई मांगी धोए के ना धरी है। हमारे जो का जरन करे आया है, हाँ, नहीं तो दाना पैदा करके लाके यहाँ छोड़ के का जनी कहाँ उड़े चली गई दोनों जनी, हाँ, नहीं तो। ये खिचड़ी बनाई दिया, मोटी रोटी बनाई दिया, वही खाइए अपन। हाँ, कहा तो एक जने उछिंदी गाड़ू की नीक नीक बनाई खा, हमारी जिज्जी आया है। नीक नीक ना, ठीक ठीक बनावी खिचड़ी उचड़ी, हम नमक तेज कर दिया, जइया खाए ना पावे, हाँ, नहीं तो जइया हाली भागी जाए। अब जान ठंड टहल करे मारा दोनों जन चली आया है, ठंडी में टहल करे परे तो दुबारा जाइए, पतरा जाइए। एक तो बहनी दीदी हम किसी खाए पी के देह बनाए रहे, और दोनों नंदिया फाटी परी, अब ना कुछ करिए ना वरिए, और किसिम किसिम के बना बनावा मांगी है खाए का, और यही हम तो दुबारा के एकदम लुकड़ी हो जावे। हाँ, नहीं तो। हाँ, तो भैया बहनी और दीदी, आज के वीडियो बस यहीं तक का, अब मिला जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। हाँ, तो भैया बहनी और दीदी, जब हमार वीडियो देखत हुआ,